रिंटू भैया, जय श्री राम। जय श्री राम, बैठे, बैठे, बैठे। और भैया? एकदम बढ़िया बा है। आजकल यार कोनो दिखात नहीं है मुल्ला गाँव में। दिखाई, दिखाई, चुनाव कुल कहाँ गए हैं, कुछ पता ही नहीं चलत है यार। घरवा में घुस के लेवाए हैं वोटिया। वोट बा है और कोनो काम नहीं कराए नहीं। देखा कौन सरवा फोन करे समय लगे। देखी पहले कौन एक नंबर हवे। हेलो। हेलो, बीडीसी भैया। हाँ भैया, के? अरे भैया, हमरे बाबा के पेंशन नया बनवाए के रहा। तू के बोलत है, पहले ई बतावा। अरे हम मटरू घरे बोलत है। मटरू घरे से? हाँ। का पेंशन वेंशन ना बने? अरे भैया, बनवाए देता, बड़ा जरूरी रहा। वोट वोट ना लेबा का? काहे ना लेबे, दबंगई से वोट लेबे। तो है केकरे घरे का? हम चाहे जे होई, तू बीच चौराहा मार खाबा, देख ले बीडीसी और प्रधान कुछ ना उखाड़ पाई हमार। आवा तू तोरे घरे, रुक, हम भाई वोट चाहे। ठीक बा, आया भाई, या तो पूरा तो गाँव ना हम वोट दे दे जौनपुर में। तोके हम का कहा, 5 साल बीडीसी लड़त हई, यूं साल हम जीतब, छठवां साल हबई, तो एमा जौन करबे कई ले। कई महीना बाद है, तोहार औकात, हमार औकात दिखाई।